हमका झूठ बोले वाले से बहुत सख्त नफरत रहत है। हमरे राज में झूठ बोले वाला केहू है ना, सब सच्चाई, हाँ, सच्चे आदमी हैं। बीरबल ही सेवरिया में कहे रहन मिले क्या? चली देखी तो, अबे देखाने ना आए। ई टाइम होइ गया, अउबे न केहेन। सही। नौकरी हमका ठीक ना है ना, मूड खराब है, छोड़ छाड़ के आपन कौनो धंधा कइ लेब, ई महाराज महाराज वाला काम। रोज टाइम पे पहुँच जाए ना, तो गुस्सा जी। महाराज ही कहे रहे, कतो सेवरिया में देखातो ना है। आवत हाँ। आज घोड़ो वोड़ो ना ले, हाँ, का पैदल आवत हाँ। महाराज की जय हो। जय हो, जय हो। और बीरबल? बहुत बढ़िया है महाराज। चला, बढ़िया चाही। और के बहुत लेट आवत है? लेट? तोहार इहे रोज की शिकायत ये है, तोहार रोज की है ड्रामा है, तो रोज लेट आवत है। अच्छा, ई बतावा, हमरे मन में एक विचार उत्पन्न भा है। महाराज, ऐसा है, तोहार रोज की शिकायत हम सह ना पाउब। अच्छा। और हाँ, बतावा, का विचार है? हम ई सोचत है कि हमरे राज में झूठ तो केउ बोलत ना है। ये कहत रहा तोहसे? हाँ, हाँ, के झूठ बोलत है? अरे, ऐसा कुछ ना है। दरबार में ऐसे प्रस्ताव रखे, सब कहेन हम सही बोली, सही बोली थे। सब कहेन महाराज, का झूठ खराबन के लिए ना बोला जात, अच्छों के लिए झूठ बोला जात है। केहू को सम्मानो करे खातिर झूठ बोला जात है, केहू के अबहीं परेशानी में रहा है, ओकर जीव जात है, तो ओहू के लिए झूठ बोला जात, झूठ ना। तू झूठ बोलत है? भाई, कबो न कबो तो हर आदमी झूठ बोले है। झूठ बोले वाले से हमका बहुत सख्त नफरत है। हम कबो झूठ बोलित ना, झूठ वाले के देखे मार के सूदी खून घट जात है। और ऐसे है, का मतलब है? तू दरबार में बिहान से देखाए ना पड़े, चला जा, जा दरबार में देखाए ना। हम चाहता रहे ही है। हाँ, ठीक है, जा। ठीक है। बतावा ले। हम स्वयं झूठ बोलबे न करिए, झूठ बोलता हमें दरबार में और कोई झूठ, एकलौता तू ही ना है अकेले झूठ बोले वाले। बिहान से दरबार, हाँ। अब आज से दरबार में देखाया ना। झूठ बोलबे ना करते हैं। इनका हम साफ बतावा, कहा तहाँ झूठ के बोलबे ना करत। इस दुनिया में कौन ऐसा इंसान है कि झूठ न बोलत होए? हम इनका साबित कर देब। और इन्हीं के ना है, पूरा जौन कहत हैं हमरे राज में केहू ना झूठ बोलत, राज के अलावा इनका तक हम साबित कर देब कि झूठ बोलत हैं, झूठ, महाराजो झूठा हैं। हमारे पास एक तरकीब है, चलें घर पे तो देख, बताते हैं। जौन बाल ली नहीं, सोने के बाल लिया, और एक जुक्ति हमरे पास है, महाराजो फेल होइ जइहें। तो जब तक जे झूठ न बोले होए, उहे एका बोए सकत है। उही के बोए जामे, जे झूठ बोले हो करे, बोए जम्बे न करे। दरबार महाराज से देखाई उनका। धइ लिए था। अरे महाराज, महाराज की जय हो। जय हो, जय हो। और केस बहुत हड़बड़ान चलावत है। तोहका रोके रहे कि आज समय दरबार में नहीं आया, मान ले, दरबार में से आया ना, भले मिल गया ना, दरबार तो रोके रहे। ऐसा है महाराज, हम मतलब एक ऐसा चीज पाए ही। हाँ। और ऐसी अपन देश जौन है, अच्छा। बहुत आगे जाए। अच्छा। देखता है? सोने के गोहुआ का? सोने के गोहूँ हइये यार। पूरा ओरिजिनल दिखाता है। ओरिजिनल हइये यार। अच्छा। तो एके खासियत का बा है? खासियत एक ही है। एक जने सिद्ध पुरुष हमका मिला रहन, बाबा जौन होतन। अच्छा, अच्छा। तपस्वी रहन, हाँ। जौन हिमालय से लौटा रहन हमका। हाँ। उनके हम दर्शन करे गए रहे, तो हमका ये देहन है, कहन कि जहाँ बोए देब्या, हाँ। और वो देश बहुत आगे जाए, बहुत भाई सोने के बाल या सोने के गोहूँ पैदा होए। अच्छा, अच्छा। तो हम पहले चली का महाराज के दिखाई दी, कम से कम जौन परेशानी चलती है देश में, हाँ, परेशानी ना होए। कम हो जाए। तू राज के बारे में बहुत सोचत है। ठीक है, बहुत बढ़िया क्या। तो तेका बोआ जाए कहाँ? हाँ, बोआ जाए, ओकर जमीनो हम तलाश लिए हैं। हाँ। और चला, जमीन दिखाई। चला फिर, चला। एक और सब बताई दे, जौने सभा में देखें। ठीक है। चला। मुनीम। हाँ महाराज। बीरबल एक गेहूं बोवे के टाइम बाल लाया है। हाँ। और वो बोइहैं सोने क होए। तो ऐसे है, हाँ। जवन जवन जैसे कहा, जवन जवन करे, जितना खर्चा बर्चा लागे, सब ओकर लिख के किताब में रखे। ठीक है ना? हाँ, ओकर बाद में हमका बताया। और बीरबल इतने टाइम होइ गया, अभी देखाएन ना है। और यही बताए रहेन कि यहीं आवे क्या, यहीं बोवे गए हैं। महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो। और आई गया? हाँ महाराज, हाँ। यही जगह हियाँ आटा यहीं बोजे? बस ये जगह हियाँ है ये या। अच्छा, तो एका फिर का करे के होए, ओका उहे बोआ फिर जल्दी। एहमे एक शर्त यह है। शर्त तो है? और का? अच्छा, शर्त बतावा जल्दी। जौन दे रहे हैं, बहुत सिद्ध पुरुष रहे हैं। हाँ, हाँ, नहीं, ठीक है, जैसे शर्त बतावे, ओका बतावा हमें। शर्त यह है, हाँ। जे जीवन उही के बोए जामे, जे जीवन में झूठ न बोले होए। हाँ, जी, अपने राज में इतना आदमी है कि झूठे कभो ना बोले हैं। हाँ, तो बोला महाराज, दे जा। मुनीम, तू झूठ ना कभो बोले, का बोआ? हम तो भाई झूठा ही। अरे महाराज, हमहू जीवन में कभो कभो झूठ बोले ही। ओहिने दरबार में कहा कि जौन आटे हम एकदम सच्चे ही, कभो झूठ ही ना बोले। नहीं महाराज, चलो ठीक है। कभो कभो बोले। तो फिर अब कैसे होए? तो महाराज, तोहरे राज में सब निकल गए, हाँ। सब झूठे निकल गए। अच्छा, तो हमरे ऊपर इशारा है का? नहीं, तो आप ही बोए ना, आप तो झूठ ना बोले ऐसे हैं। ले, ले महाराज, ले। अरे काली यार, जानता है बीरबल? हाँ। कभो कभो हमहू झूठ बोल देत रहे। अरे तो वह दिन ये तो हम समझावे खातिर कहत रहे हैं, और इहिम पता लाग जे अगर जे न झूठ बोलत होए, जामे तो न जामे तो। हाँ, बात सही कहत है। तो का अब बोई न जाए फिर? तो महाराज आपो सब झूठे यहाँ फिर के मतलब। हाँ। झूठ यही के मारा बोल जात है, एक केहू के फायदा होता है या केहू के परेशानी है, यहू के मारा मनई झूठ बोल देता है। हाँ, जरूरी ना है कि गलते काम के लिए झूठ बोला जाए। ऐसे है, जानता है बीरबल? हाँ। ये प्राकृतिक के ऐसा खेल है, सच्चाई है, झूठो है, दोनों ऐसे चलत है, तब ही चलती बा दुनिया। ऐसे है, एक सिस्टम सब खत्म करा और चला, जैसे चल रहा है वैसे चले। हैं? जानता है, बलिया के बाबा ना दे रहे हैं। हाँ। न केहू सिद्ध पुरुष हमका मिले रहे हैं। अच्छा। ये तो आपका जौन कहा कि हमरे राज में केहू झूठे ना बोलत। अच्छा, वो साबित करे के मारा का? साबित करे मारा, हम सोनारे से बनवाए रहे। ओहो, चला ठीक है। देख लेते कैले। हाँ, हाँ, वो तो हम देखे पहले नहीं, तबे जान के सोने गया, लेकिन हम तोहरे बात पे, चला ठीक है, कोनो बात ना है। तोहरे बात, तोहरे बुद्धिमानी पे हमका फक्र है, बहुत बुद्धिमान है। हाँ, बहुत अच्छा किया महाराज, बहुत प्रसन्नता भाई हमका, जानता है। चला, जैसे चलता है, राज चलता रहा ना, वैसे चले फिर। तो ड्यूटी पे आवे के होए कि? हाँ, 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 ड्यूटी पे आवा बराबर। जय हो महाराज।